भैया हो, हमरे हियाँ आज बरिच्छा है एक जने के, हमरे घर के जस्ट बगल में। तो चला, बरिच्छा होत बा, चला देखाई गाँव देहात में कैसे मनई बरिच्छा करत है। अब देखा भैया, वे सब पानी पी के आराम से बैठा हैं। अब हमरो सब पानी पियत ही, पहले उनका सबका पानी उनी पिया एक बार, फिर देखा हमरो सब पियत ही। सब घरे के काम करे वाली लड़कियाँ लाग हैं। आप सबका कुछ आइटम दिखाई तो ई आटे चटनी उटनी थोड़ा, टिकिया कही तो चाउमीन है, आप सब जनते हैं। बाकी यारी कॉफ़ी वॉफ़ी लाग बा। और आइटम बम रहा है मीठा मा, बहुत कमे मिलत हमरे यहाँ सुल्तानपुर में ना मिलत। ये नहीं दुल्हा हैं, देखा दुल्हा तैयार होइके वैसे आवत हैं। घर इनके पक्का है। देखा, जौन आए यहाँ वह सब तिलक चढ़ावे, मतलब जेका बरिच्छा कहत हैं, तो ऐसे ऐसे फल वल ला रहे हैं। बाकी यह वह सब बैठा हैं, सब आराम से बैठा हैं। और देखा, ये सब हमरे सबके हियाँ के जौन जेका नटिन बोलत हिन, गावे बजावे वाली, हर शुभ कार्य में, तो हमरे सबके हियाँ बहुत में हैं। देख ला कितना इकट्ठा हैं, इतना तो घरे में मेहरारू ना है, और सब हमरे सबके गाँव के बगलिए के होए। और जौन मंत्र पढ़त हैं, ये हमार मित्र हैं, हमरे सबके साथे खेलत उलत हिन अबहिनो, लेकिन बहुत अच्छा हैं, दिल के साफ हैं। बाकी घर एक लेडीज हैं, देखा बैठी हैं। पंडित जी मंत्र पढ़ के अपन कार्यक्रम करता हैं। बाकी गाँव देहात के मनई देखा भैया खड़ा हैं ऐसे। अब कुछ सिस्टम देखा, अब ये लड़की के भाई रहत हिन या पिताजी शायद, बहुत ना पता हमें, लड़किया के पैर छुअत हैं। और अब ये माला दियत हैं पंडित जी पहिरावे के ताई, शायद ये लड़की के पिता रहत हिन। अब एक माला उनहू लेइहैं, एक माला इनहू, दोनों जने ये या यह विधि है, ऐसे पहिरावत हैं। कमेंट में बतावत जाया आप सबके हियाँ कैसे होत है, कौन तरीके से। अब पंडित जी जैसे जैसे बतावत हैं, वैसे वैसे ये सब करत हैं। पंडित जी बहुत अच्छा हैं, साथे एक पढ़वार लिखवार हइन। तो अभी ये सब गावत बजावत यहाँ इनहू सबका आपन मिल जात है। हर एक लगन में कम से कम 1000, 1200, 1500, 2000 तक कमाए लेथी। बाकी बैठी यहाँ सब अपने अपने बारी के इंतजार करती यहाँ। आराम से जहाँ जात ही ये सब, वहीं नाचत गावत ही, वहीं खात पियत ही, कौनो दिक्कत नाहीं ना, बढ़िया रहत है। अब दिखावत है लेडीजन के, देखा एकदम फिर गाँव देश के जितने मेहरारू हैं, उनहू इकट्ठा हैं। और बीच में दू ठी यहाँ सढ़ुआइन रही, लगभग लगभग बियाह होइ गे बा। अब मीठा खियाई के रिश्ता पक्का करत हैं कि मुँह मीठा कराए द्या, रिश्ता पक्का होत बा। मुँह मीठा कराए के अब पानी पियावत हैं। ओकरी बाद एक रिवाज और रहत है, शायद पान वान दू जने खियावा एक दूसरे का। पानो रिश्ता मजबूत करे के एक अच्छा प्रतीक माना गा बा। तो भैया, अब देखा, रिश्ता पक्का होइ गया। अब गले मिल लें, रिश्ता पक्का होइ गया। अभी एकदम पूरा नज़ारा आप सबका दिखाई। गाँव देहात में देखा भैया, कच्चा घर रहत, पक्को घर रहत, ऐसे टेंट वेंट बढ़िया से लगाई जात है, सब ऐसे बैठा रहत हिन। और मेहरारू जौने आवे तो उनका दिखाए कुल, देखा कुल ऐसे बैठी यहाँ। सब हमरे गाँव के बगल का हैं लड़किया, मेहनत करता हैं। और कॉफ़ी मशीन नहीं का, बाकी ये सब गाँव के लड़किया हिन, खड़ा होइ जात हिन। अब जितना जने यहाँ आए, यहाँ तिलक चढ़ावे, इनका सबका खवाई जात बा। अब देखा, ये सब नाचे शुरू करे यहाँ। भैया, परीक्षा होइ गई बाटे। देखिए आप सब कैसे होत गाँव देहात में। चला मिली अगले वीडियो में।